देरियो बा, दियवा लइके बजरियो में जाए के बाटे बेचे के, आ कुछ रुपया बढ़िया कमाई ले बहिनी लोगन। जब से बहिनी लोगन ये आपन बिजनेस धंधा खोल लेल बाटी दिया बनावे वाला, तब से मोटको जिज्जी दखिनो देखी के हमसे जरती रहइनी, मुँह बिचकवती रहइनी। का करबू बहिनी लोगन, आज के जुगा में केहू के देखे थोड़ी न मांगल, केहू थोड़ी न चाहल केहू का भला होई जाए। बहिनी लोगन जेही मेहनतिया करी, जेही जंगरा पेरी, आ वही के एक रोटी कमना होई। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। हमरे ससुर जी के बागा बगैचा, हमरे ससुर जी के बागा बगैचा। हमरे ससुर जी के बागा बगैचा, हमरे ससुर जी के बागा बगैचा। मलिया लगे 10-12, सजन तनी धीरे पुकारा। मलिया लगल 10-12, सजन तनी धीरे पुकारा। मलिया लगल 10-12, सजन तनी धीरे पुकारा। मलिया लगल 10-12, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। हमरे ससुर जी के तारा इनारा, हमरे ससुर जी के तारा इनारा, हमरे ससुर जी के तारा इनारा, हमरे ससुर जी के तारा इनारा। कोहरा लाग 10-12, सजन तनी धीरे पुकारा। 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 कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइया के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। का हो ललका चाची, कहिया से आपन काम शुरू कइ देहलू है? ए कल्लू बाबू, का करी, भगवान पेट दिहे बाटे, कुछ न कुछ बुद्धि जुगाड़ लड़ावही के परी। कहो ललका चाची, खूब निक लगत हो ये के गोल गोल डोलावे के। लावा दा हमहू डोलाई, ए ललका चाची, हमहू के सिखा दा गोल गोल डोलावे के। हम बहिनी लोगन जानत बाटी, एकर महतरिया करौछी पठावले होई एके, जो सिखिया। का करबू बहिनी लोगन, देखी देखा कमवा करेले, जवन कमवा हम करब तवन उहो करी। ओकरे पहिले ओकर बुद्धि ना पुरई, ओकर बुद्धि ना खुली कि का हमें करे धरे के बाद। जब हम कौनो नया बिजनेस खोलब, आ देखी देखी छपटिया छपटिया उहो करी। का हो ललका चाची, का सोचा विचारी करे लगलू है? लाओ तो न सिखाओ तो न तनकी हमहू के। भाग के गइले कि ना करेठवा करौछवा, अब ये के छपड़ मारब ओठंग जाबे, आयल बाटे बड़का सीखाए। अगर एतने आसानी से हमहू सीख लेल होइत, त एतने आसानी से सिखाई देत, बड़ा मेहनत से, बड़ा पापड़ बेल के सीखले बाटी। त का हो हमार ललका चाची, कहत न कहत गाना हम तुहे गाय के सुनाई देत। चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गइल, चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गइल। का रे करौछवा, भाग के गइले कि ना? अब नहीं त भसिया में भसियाए देब तोर मुड़िया। का रे ललकी, त बिजनेस धंधा खोल लेहली त तोरे घमंड होई गयल, तोरे घमंड होई गयल, हमरे लड़िका के डांट के भगावती है। काहे तू दखिनहो जिज्जी खोल के घमंड कइले तू? वही के मारे ती आयल रहल हमार बेटउआ, तबे डांट के भगाई देहली कुकुरे की नाही। अच्छा, अच्छा, दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, जवन हम सोचत रहनी अपने मना में तवन सहिए रहल हवे। ऐसे हो, ऐसे, ऐसे हमार बड़की जिज्जी दखिनहो, एक हम नया धंधा बिजनेस करत रहब, तोहार लोगन देख देख छपटिया, छपटिया मारती रहबू। ए लड़की, सुन ले, अगर हमनन के ना तो सिखैबी ना, तो कुल तोर दिया हुआ बेकार कइ दे, कुल फोर होई ना आइबे। ई कवने मेर का जबरदस्ती हवा हो हमार बड़की जिज्जी, ई कवन जबरदस्ती बाय? ई जवने मेर का जबरदस्ती हो, तवने मेर का। सिखा तो सिखैबी काहे ना, हमनो ने जाए की है धंधा खोलब, ऐसे है काम करब, हमनो तोर देखी देखी। देख ला बहिनी, ऐसे एक देह पेलावा मेहरारुए रहनी, जौन हुरदंगई करनी, हमरे लगे आई बा मोटकवा हुरदंगई करे। बतावा ले, हमें आपन आराम से कमात खात जियत बाटी, यहू पे मोटका नवा दखिनहिया देखी ना सकतिनी। का रे ललकी, सिखाइबी कि ना, बोलबी कि ना तै? का सिखाइब हमार बड़की जीजी, का कइ लेबू तू हमार? बतावा, का कइ लेबू हमार तू? देख ललकी, हमार ज्यादा पावर मत अजमावल कर हरदम हरदम। अब बता, अब बता, अब हम तोर कुछ ना कइ सकित? त का हमार बड़की जीजी हमरे ऊपर चढ़ ले आवती बाटू? मुँह से बाती होती त हमरे ऊपर का चढ़ के आवती बाटू? हाँ बड़की अम्मा, तनी औरो, तनी औरो ऊपर जो त चढ़ के लहाई दे बड़की अम्मा। कहनी ये ललका चाची सिखा दे, गनौ गाय के सिखावनी। अच्छा कलुआ, ई तोर सारा कयल धयल खेल लीला बात, तोके ना देहनी है खेला खातिन त गइले चुगली कइले मोटकिया करौछी से। गौवा भर का आ जइहे न तबो हमार कुछ ना बिगाड़ पइहे। और हई मोटकी भैंसिया और हई करौछी में कमने अथुआ बाय। करौछी त अबहिन कीमत जानत कहाँ बाटी। करौछी अगर छुई देई न त तहू करौछी होई जाबी, कजरी जमी जाई हुआ है। त दूनो जने कौने बात के देरी करत बाटा? शुभ काम में देरी मत करा। रुक जो कलुआ, रुक जो, पहिले बतिये से समझ जा त ठीक बाय। कोहा हमार बड़की जीजी, ई कवन हुरदंगई बा? ई कवन हुरदंगई बा, हमें बताए दे तू। अब हमें अपन मेहनत पेर के, अपने मेहनत खून पसीना से अब हम कमाऊ ना सकित? त तोके के मना करत बा ने कमो? हमने कहत बाटी हमनन के सिखा, त कहाँ से सीख के अइली? न बतावत बाटी, न हमन के सिखावत बाटी। का हो हमार बड़की जिज्जी दखिनो, हमार खूब बिकत बा त देखि देखि छपटियात बाटू। कोहो मोटकाना भैंसियो नानी, आइ गइल बाटी, आइ गइल बाटी, हमरे पतोही के अब करेजा हीर के आइ गइल बाटू दूनो नानी ले ले। अरे हमार बड़की जिज्जी, अब का होई? तो बुढ़िया आइ गइल बुढ़ंची, अब तो हमनिन के अब खदेरी खदेरी दौड़ाए दौड़ाए मारी पटकी पटकी। हाँ रे दखिनहिया, ई तो ललकी कमजोर मनावे ले, आई के से झगड़ के मार कई के चली जाए ले। ई तो बुढ़िया बड़ी खतरनाक बा। अरे दादा रे दादा, अब तो पानी पी पी गरियाई, खदेरी खदेरी पटकी पटकी मारी। अरे हमार बड़की जिज्जी, लावा पहिले एम्बुलेंस के फोन कई दे। अब तो जान हमार बड़की जिज्जी हमें के खैरी ना बा, अब तो बुढ़िया जरूर मारी। का भइल हो दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, बूढ़ा का वजिया सुनता हवा टाइट होई गया है। साफ सुन लहला तहार लोगन के, सोचलू ललकी के आगे पीछे के हइया न बा। बूढ़ा हमारे बूढ़ा, हमरे पीछे हमार बूढ़ा बाटिन, हमरे आगे हमार बूढ़ा बाटिन, जब तक हमार बूढ़ा बाटिन तब तक के हमें कुछ ना कह सकते। का रे दखिनहिया, तब तो कहली कि ललकी के बुढ़िया गइल बा अपने बिटिया के ने, ना बाय, चली ललकी के हड़काए के चली आवल जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमार अखिया तो धोखा ना खा सकत। हम देखनी बुढ़ंची के जाती रहली बेग ओग टांग के। हम पूछबो कइनी, बुढ़ंची कहाँ जाती बाटी? कहला जात बाटी बिटिया से मिले। हाँ, हाँ, दोनों आजी, काकी, नानी, मौसी लोगन, हम अपने बिटियावा से मिले गए रहनी है, लेकिन तो घरे ना हमार बिटियावा खुद ही नहीं आई लाल चौराहवा पे। ओहो दखिनहो नानी, नहीं तो तुहा पहिले बढ़िया से पनियाए लेवे के चाही, तब केहू के घरे जाए के हड़कावे के। ए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा से कमजोर आज हमहू ना मनाइबे, जतने बूढ़ा से कमजोर मनाइल, वतने बूढ़ा हमनेन के लुलिया उरे रहाइनी। आइ गइल बाटी, आइ गइल बाटी, भागे के तो कोशिश मती करया। आवा बूढ़ा आवा, काहे तोसे डराए के भागब? तू शेर बाघिन बाटू, का खाई जाबू? तोसे डराए तोराए त ना बूढ़ा। ए देखिला, नानी लोगन हमरे दुआरे पे चढ़ के आइल बाटिन, हमरे पतोही से झगड़ा करती रहनी, ते अब हमहू से झगड़ा करती बाटी। देख ला अम्मा, देख ला, ई है, देख लिया। का रे, ए कलुआ करौछवा करेठवा, तै का करत बाटे? तहूँ अपने महतरिया की नाहीं बनबे का चुगलखोर? ए बूढ़ा, हमरे तै आया मती, हम का चुगली कइले रहनी हवे? बात तू ही से ना पचती बूढ़ा, यही अपने पतोही के बुराई गाँव भर करैलू। ए हमार बड़की जीजी दखिनो, हमार बूढ़ा बाटिन, चाहे जा हमार बुराई करे चाहे बड़ाई करे, तोहसे का मतलब? हम कौनो एतराज दिक्कती ना बाटे। और हम बहुत बढ़िया से जानत बाटी, हमार बूढ़ा हमार बुराई के तो कई ना सकतिन। तोहर लोगन आगी लगावती बाटू, झगड़ा लगावती बाटू हमरे बूढ़ा में, हमरे में। इतना पटैले तोहर लोगन के देखी ना जाते। को हमार मौसी लोगन आइल बाटू हमरे पतोही में आगी लगावे? भागी भागी गइलू कि ना, नहीं कि अब्बा टंगरिया तोड़ के हाथे में धई देबे। ए बड़की अम्मा, ए अम्मा, भागी चल, भागी चल अम्मा, नहीं तो बुढ़िया बौराई हाथी की नाई बाय। हाँ हो हमारे बड़की जीजी, भागी चला, नहीं तो बुढ़िया जनती बाटू। चल ले दखिनहिया, 9 2 11 होइले कलुआ, 9 2 11। भाग गइनी नानी लोगन, नहीं तो आज बतावले होइत हमरे पतोही के अकेले पाई की आइल हनिन हड़कावे मौसी लोगन। ए अम्मा, तू जो ना ये घर देखा, इतना मटिया काढ़े बाटी बना दे, हम जात बाटी दिया उठाई के ले जाके बजरिया बेची आई। जा बच्चा जा, तू बेची आवा, हम जौन बा घर दुआरे के काम बा तौन देखत सुनत बाटी। अब बहिनी लोगन इतनी बेर लगन पाती चलती बा, जवन ही लगनिया में बिक्री होई जाए। अउ उहे इतनी बेर के बिक्री देख के दखिनहो बड़की जीजी बहुत छपटियाती बाटी, तोहर लोगन त देखले ही होबा लोगन केतना छपटियाती है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।